बड़के बप्पा हो, हम कहत रहेन कि लाओ थोड़े छहाई लिया जाए। हाँ, चलत चलत थक गए हैं एकदम से हम। चलो थोड़े यहाँ मऊ पेड़वा के तरा आराम कर लिया जाए। चला सरऊ, तू बहुत थकी जात हो। चल अच्छा, थोड़े का आराम कर ले, चलो बैठो। अरे सरऊ, बड़के बप्पा, ई तो आमे आम देखात है, सही कहत है कलुआ। लेकिन कलुआ, ई हमें ना जादुई पेड़ लागत है। काहे कि जब हम थोड़े और आगवा रहेन, तो ई पेड़वा में खाली पतले देखात रहा। और जब लगा तक पहुँचन त आमे आम। लागत बा कुछ गड़बड़ है, दाल में काला है। यह पेड़ में कौनो न कौनो राज छिपा है कल्लू भैया। अब एक काम करो, यहाँ से हमरे लोग का खुसकबे भलाई है। कुछू कहो बप्पा, हम तो बिना आम तूर लिहे जाब नाई। जब हुअत है, जब तू हम्मा ऐसे टरका पढ़ाई दियत हो। आज हम तूरे बिना जाब नाई, हाँ नहीं तो। इतना लाल लाल सुनहरा सुनहरा आम दियत के और छोड़ दी हम। अरे सरऊ, तहार जब हुअत है, जब मना चोरिये चमारी में रहत है। तूरो सरऊ, तूरो, कौनो बात होई तो हमसे ना कहो। हाँ, तू तूरो, हम चलित बाटे। ये टूटा खट से। आज मैं तुझे खाऊंगा, आज मैं तुझे छोड़ूंगा नहीं, इसीलिए मैंने ये जाल फैलाया है तुझे फंसाने के लिए। तेरा अंकल तुझे मना कर रहा था, लेकिन तू नहीं माना। तूने इस आम को हाथ लगा के बहुत बड़ी गलती की है। अब मैं तुझे खाऊंगा। अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, बचाओ बड़के बप्पा। हई देखो, तू सही कहत रहो बड़के बप्पा, भूत, भूत बड़के बप्पा, भागो। कहाँ जा रहा है? कहाँ जा रहा है? अब तू यहाँ से बच के नहीं जा सकता। अब मैं तुझे खाऊंगा। अब तू कुछ नहीं कर सकता। तू मेरे जाल में फंस चुका है। नादान बालक, तू मेरे जाल में फंस चुका है। अब तुझे आगे बढ़ने नहीं दूंगा मैं। अब आज मैं तुझे खाऊंगा। ये आम तो एक बहाना था, तुझे खाना मेरा खाना था। अरे बड़के बप्पा, बचाई लियो, बचाई लियो बड़के बप्पा, नहीं भूतवा हम्मे खाई जाई। हाँ। मरो सरऊ मरो, जब तुहें कहेन कि ना छुओ, ना छुओ, तब मानेउ नाई, अपनो फंसेउ, हमहू फंसायो। अब भूत पिचास से भागो, बच के भागो यहाँ से, जल्दी से हनुमान चालीसा पढ़ के भागो यहाँ से, नाई बचबो ना। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ सजे, सजे शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चतुर, राम काज करबे को आतुर। भाग गए साले, फंसा नहीं पाया। अरे मैं इसको खा जाता, लेकिन इसने मौके से हनुमान चालीसा शुरू कर दिया, क्योंकि मुझे उससे बहुत डर लगता है। अब मैं उसका कुछ नहीं बिगाड़ सकता। भैया, जान बची तो लाखों पाए। अरे हमरे ससुर जी बड़ा मनसौकी आम के बाग लगावेले, हमरे ससुर जी बड़ा मनसौकी आम के बाग लगावेले, ओही बाग मा टेम्पू चलावै 16 बिटिहनी बोलावेले। अरे ओही बाग मा टेम्पू चलावै 16 बिटिहनी बोलावेले। अरे हमरे जेठ जी बड़ा मनसौकी केरा के बाग लगावेले, हमरे जेठ जी बड़ा मनसौकी केरा के बाग लगावेले, ओही बाग मा टेम्पू चलावै 16 लवंडी घुमावेले, ओही बाग मा टेम्पू चलावै 16 लवंडी घुमावेले। अरे हमरे देवर जी बड़ा मनसौकी लीची के बाग लगावेले, अरे हमरे देवर जी बड़ा मनसौकी लीची के बाग लगावेले, ओही बाग मा टेम्पू चलावै कई गो लवंडी घुमावेले, ओही बाग मा टेम्पू चलावै कई गो लवंडी घुमावेले। अरे ललकी, हे देख रे, अमवा हमरे हथवा के लगा लटकत बा, कहो तो तूर लियाई। तूर लिया जिजी, ला तूर के खावा जाए। अब मना कहत बा ना खट्टा खट्टा खाए, ऐसा लागत बा कि जैसे पेटवा में कुछ बाटे हमरे। हाँ हो जीजी, सही कहत हू, तूर लिया, ला तनका पेड़वा तरफ छहाई लिया जाए। अब देखा जाए आम फरा है कि नहीं। ई तो टूटत ही नहीं बारे दखिनहिया, ई का है? इतना जोर से जंगरा लगाई के तौने में नहीं टूटत। रहे दे जीजी, रहे दे, तनका रुक के तूरा। चल थोड़ा संथाई लिया जाए ना, तब तूरा, रहे दे। जीजी, बगियावा तो एकदम सुनसान देखात बा। अमवा नीचे में, नीचे में फरा है। लाओ तूर लिया जाए, और तूरी के लिहा चला जाए, अचार बनावा जाए जीजी। केउ देखतउ नाई है, हाँ। तूरा तो जाबे करी रे दखिनहिया। अरे ललकी, आज तो मौका मिला है अचार बनावे के आम तूरे। तूरा तो जाबे करी, लेकिन थोड़ा संथाई लिया जाए, हाँ। लेकिन जिज्जी, हमरे पता नाई काहे काहे ना अमवा के बगिया देख के डर लागत है। ऐसा हमरे गाँव में एक ठो मेहरारू रही, गए रही घूमे जिज्जी, और का नाव है, अमवा के पेड़वा पर रहत रहा भूत, और उ घूमे गए रही, बैठी रही, बस ओकरे देख के अमवा लालच लाग, सोचिस ला चढ़ी के तूरी लेई। जैसे जिज्जी उ पेड़वा चढ़िस तूरे अमवा, जैसे भूतवा उठा के पटक दिस, और जिज्जी उ मेहरारू तुरंत मरी गए। राम जाने आम वाम तूरत हमरे बड़ा डर लागत है जिज्जी। तू लड़िका न जानी का बहम पालत हिउ भूत परियत। है भूत परियत आजो जमाना में होत है, हम तो नाई डराई तो आई था। हाँ, नहीं तो चले देख नहीं, हमरे से तूरा जने डराई दे। अरे अम्मा, अरे अम्मा, ना छुए, ना छुए, ना छुए अमवा अम्मा। अरे अम्मा, भूत रहत रे अम्मा, ना छुए। अरे दादा, भाई हम बच के कौनो मेर भाग का आएन है, ना छुए, नाई तहूँ डरवाई दिए। देख, बड़के बप्पा ना होते तो हमें मारिन ढारत। ये का दहिजरी पूत का होई गए? एकदम डरान बाटे। का भरे कलवा, का भे? अरे अम्मा, आमो आम ना तूरो, भाग चलो घरे, भाग चलो। अब हमें कुछ भभूत अभूत खवाओ, अब हमरे चैन नाई, हमें एकदम ऐसे देहिया कूदत है, कूदत है, ऐसे धक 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 होत है। चलो जल्दी से घरा चलो ना, हम गिरब त मर जाबे। हम्मा भूतवा डरवाए दिहिस है। लागत बाई सही डराई गा है दखिनहिया। रहाई दियो रे, आम वाम बाद में तूर ले, चलो घरे चलो, नहीं कौनो बात हो जाई दादा, त सोचे ना आई।